कहाँ गए सार? हम्मे कहिस, "चलो बनवारी तू खाओ, हम अब्बे आइत है, तोहरे खरती अलग व्यवस्था करवाए।" अरे काव कहत हैं ओका? अरे भुलात बा। हाँ, स्पेशल व्यवस्था करवाए सारे कहिया। देखो, देखो कुल केस घेरे हैं कुकुरवन के निहाय, जैसे मेलवा मा ठेला लाग रहत है, कुल कुकुर आरी आरी घेरे रहत है कि अब्बे के थरिया पत्तर बहाए, वही में से चाट चाट खइहैं। तो सारे हम्मे कुकुर समझे बाय कि चलिए ऐसे हम ठाड़ होइके कुकुरवन के निहायत खाई। एक बात भैया लोग, आप सबके जानकारी खातिर हम बताई दी, पहिले के जमाना के बातें कुछ और रहा। पहिले के जमाना में मेर अब केहू आव भगत कइ वय नाई पावत। झूठे सब खाली लहरका लगाए लेत है आपन कि चली हम खवाए ली सबका, लेकिन पहिले के जमाना के बात और रहा। नात बात हित बंध जब पहिले आवत रहे तो सबके खरती बढ़िया भुइमा बिछाई जात रहा, तब सबका वही बैठाई जात रहा। हाँ, अब यह मेर नाई कि तू खड़ा होइके बस कुकुरवन के निहायत खाओ। जब बैठाए बैठाए खवाए जात रहा तो एक एक खवैया बीर रहे, यह मेर खाए लेत रहे कि हुमसिन न पावे, उठिन न पावे। दो तीन दाई कोशिश करे कि लाओ उठी, और जब न उठी पावे तो तेसे कह दिए, "भैया आज हम तोहरे निया सोइब, बड़ा रात ही होई गे बा, हम अपने घरे नाई जाए पाइब।" केउ केउ तो यह मेर खाए लेत रहा कि पूछो न, तेका टेकुआई के खटिया से तेकरे घरे लई जाए के परत रहा छोड़े, ते अपने गोड़े चल के जाए नाई पावत रहा, सुतारे यह मेर खात रहे। हाँ भैया, तो जब अब जौनी मेर सबका खवैबो करत हैं, तो ते तौनी मेर खाबो करत है। एक पूड़ी, दुई पूड़ी, केउ खाली मुँहे दिखाई के चला जात है, अपने घरे जाके बढ़िया आराम से भोजन करत है, कुकुरवन के निहायत खड़ा होइके नाई करत। पहिले रहा खाली गाय, बरद, गोरू, यही सभे खाली खड़ा होए होए खात रहे, मनई बैठ के खात रहे, तो इन्हीं सबके पहिले खाली जाबा लाग रहा। अब न जनी कवन बीमारी आएगा, करोनी, करोना, भगवान कहिन, "लियो, तोहरो सभे खड़ा होइके खाए लागो, तो लियो, तोहरो सभे मुँह में जाबा लगाओ।" मास्क न जनी काव लगावे के परत है अब। हे भैया, पुड़िया तनी नरमे नरम दिहो हम्मे, काहे अब हमरे दाँत वाँत तो रहि नाई गए, तो बराबर कटत नाई अब हमसे। देखो इस सारे बुढ़वा के, मरे के जून होई गए, लेकिन अबहीं एकर पूड़ी के स्वाद गए नाई मुँह से। ओ भाई साहब, मैं आपसे कब से कह रहा हूँ, मुझे दही वड़ा दो, मुझे दही वड़ा दो, अभी तक दही वड़ा नहीं दिए मुझे आप। का भे जीजा, तू खाए के लगा नाई लगायो? हम तुहसे कहि के गए रहन कि तू खाओ, हम अब्बे आइत है आप खरती। देखो बढ़िया बफर मा अलग से व्यवस्था करवाए है, ले लियो पतरी और चलो यहीं खाओ तुहूँ। करे सारे, हम तोहरे हियाँ कुकुर भोज करे खरती आए है का? हैं? इतना महंग के कुर्ता लिहे है, चले ही इन्हन के बीचे अब खाई और ठेली के ठेला मारे हमरे कपड़वे कुल सत्यानाश कर डारे, गिराए दिए। तब जाओ हमार जीजा, तुहूँ जौन मेर बतुआत हो। देखो खाली दुइये तीन मनई हइये हैं, हम कहन कि लाओ यही लहर मा आपो खवाए दी कि कम मनई हैं, और आप कहत हो कुकुर भोज करे खरती आए हो। उ समय गए जीजा कि जब मनई के बैठाए बैठाए खवावा जात रहा, अब सब अपने पतरी दोन का लियो, अपने जाओ परसुआओ, अपने खाओ। बोले सारे अपने बाप के निहायत बोले तुहूँ। अरे तुहूँ वही बैमनवा के बेटा तो हो। तोहरे तिलकिया में आए रहन जब, तो बैमनवा मिला रहा हम्मे, कही जाओ वही नल पे पनिया पी लियो। बताओ, तोहरे घर के पहुना होई हम, और हम जाई वही नल पे पानी पी? नाही जीजा, बाबू यह मेर नाई कह सकते, वो आपका चीन्हे न होइहैं, तब यह मेर कह दिहे होइहैं। हाँ सारे नहीं के, अब तू हम्मे सिखैबो? तोहरे दुइये बहिन और 72 ठो जीजा है का, हैं? जौन यह मेर बतावत है हम्मे चीन्हे न होइहैं। अरे अब रहाई दियो जीजा, उ कुल बात ही छोड़ो, अब आओ खाओ, चलो तुहूँ जौन मेर बतुआत हो आए। हमहू खाए खरती इन्हन के बीचों में एक दाई गए रहन, केहू से कही, "भैया चटनी कहाँ है?" तो ते हम्मे सब्जी के लगे भेज दे। ई नया जमाना है, आग लागे ऐसे नया जमाना का। चला जाओ सरऊ यहीं से, नाई अब चापब तुहें तो तू मनई होइ जाबो जुरते। अरे जाए दियो जीजा, आपका कुल जनते नाई, यही की वजह से यहर वहर भटकाए दिहे होइहैं। जानत होते कि ये हमार जीजा हुए तो आपका यह मेर भटकौते? कबो न भटकौते जीजा, चलो खाओ। चला जा सारे हियाँ से, नाई अब फूंक देब कुल बरे लागे। ठंडे हो बैठ के तापब यहीं, न खाब न खाए देब केहू का। चला जा चुपाई मार के। देखो इस सारे कुल रछसवन के, कैसे आपन कुल थरिया भरे है, कहूँ जगह नाई है, लेकिन तब्बो वहीं खड़ा है, ई नाई कि चली कहूँ अलग हट के खाई। अच्छा जीजा, अब रिसियाओ ना, चलो खाओ, नाई खतम होइ जाई तो कुछ पइबो न करबो, वैसे कल्लाए। काव खाई हम बाबा जी के घंटा, अब ये सब है हटिहैं तब तो चलब हम खाब। अच्छा जीजा, तू मारेव कचवाए देहो हम्मे, बहुत नौटंकी पेलेव। अब चलो अंदर चुपाई मार के बैठो, तुहें थरिया भर भर लाइके दीत हो, बैठ के चापो वही तू। चली भैया, अब हमार पेटवा तो खात खात भरि गए, मजा आइ गए भाई खाना खाए के।